भाई, भाई, तू कहाँ गा सार? कहाँ गा सार? सुबेरे से यार एको मिलते नहीं यहाँ यार। हाँ यार, पता नहीं के के मुँह देख के उठा यार। के के मुँह देख के उठा यार तू? यार, वैसे भाई कुछ कह दे तो नाची कूदे लगबा तू। हम काहे नाचे कूदे लगब यार? यार, बुरा ना मानो तो बताई फिर। हाँ, बताओ, बुरा ना मानो। तोहारे देख के उठा यार सुबह। हट सारे। अरे मार कहे यार। तो हमार मुँह काहे देखे? अरे तू ही ना गया तो हम का करी, तू कहा था तो हम देख ली ना है। हाँ। अच्छा चला, सब चीज छोड़ा, ड्यूटी पे आओ, चली जाए। हाँ यार, अबे बोहनी नहीं भाई। हाँ। चली जाए। और का यार? हाँ, चली जाए। नहीं, गरीबी आ जाए दिन पे दिन। हाँ। बिजनेस चलता है ना। हाँ। कहीं कहीं चले जा धीरे धीरे। अबे तू का करत है? अरे यार, तू जानते नहीं, दिमाग काटे, देख ल्या। अच्छा, हाँ, कटोरवा। और का? तब तो मिली मालवा। हाँ, हाँ, बोहनी करे का है। अब वहीं चले का ना हो, नहीं ना घर का बना घाट के। हाँ भाई। अच्छा यार, हाँ। एक आध ग्राहक दिखा तो बताया यार, देखा इधर उधर कतौ। हाँ, वाह, दिखाता है यार। हाँ, पियर पियर पहिरे है का वा? है ना? नहीं यार, गुलाबी पहिरे है। अच्छा, हम कहीं तेरा भंगी होत ना हमें। हाँ, हाँ, चल। चली देखी तो बताई, कुछ माल ओल हो तो चली जाओ के लाए फिर। हाँ, है ना? माल तो होबे करी, गाड़ी उड़ी लगे खड़ा है। हाँ यार, चली फिर। चल, मान। चला। का भैया? का आयो? यहाँ का करता है वो? काहे नहीं, यहाँ नहीं खड़ा हो सही का भाई? अच्छा, भीख दे देता है यार। पता नहीं कहाँ से आ जाती भीख मांगने से आगे। अरे दे देता यार, दो चार जो शेर हो, 2-4 लाख हो दे दे यार। हाँ, मारा जाता ही है। पेट्रोल डबावते डबावत गाड़ी, तू मांगता है पैसा। कहाँ डबावत डबावत? पेट्रोल और का? तो सुना ना कुछ और? हाँ यार, कुछ अंट बंट बकी यार ये। का यार, तू एकदम चोरे यहाँ का? और का तो पेट्रोल थोड़ी नहीं तो गाड़ी में दबा जाते यार, दे देता यार, दे देता यार। दो चार, छह हजार दे यार। ये जाइए रे पापा। कट्टा कट्टा जवान पट्ठा हा, चाहत जाए भट्ठा कमा, पर नहीं, जब देखा सारे भीख मंगा सारे। अच्छा, ज्ञान न पेला, दे देता यार। कहीं दे दी। ज्ञान देता है 2 रुपया, तू भिखारी है। चल फिर तू हमरे साथ दे मांगबे, चल मांग। भीख मांगे, दोनों तीन जने हो जाओ जी, मजा आई, चाप के खूब मिलावा यार। दे देता यार। अबे यार, भैया यार, चला जा यार, मेरे घोड़े पर ही भाई तो चला जा 1 रुपया दे दे, चला जा। दे यार, 1 रुपया। अच्छा, 1 रुपया ले, जैसे काम वाम पाई तो बताया, आई या भाई। ठीक है, आया, तू लगा बजे ड्यूटी फी। हाँ। अच्छा, 1 रुपया मिल गया है, अब हम चलते हैं। हाँ, ठीक है। ए। हाँ। हाँ, हाँ। कॉल कर ले, ठीक? हाँ, ठीक है। का तू चलबा ना तू? हाँ, चलबा। बहुत अमीर है यार। अब देखे में हम दिखाई दी का तुका? हाँ, बिना मरा तहा फोन करो। डाल ली चप्पल दुकान, बाद दिन में देख। चप्पलिया लगे नहीं है। देख, भाई, ये तो बस। चप्पल बाहर धर जाइए। अरे भाई, तू इतना गरीब कैसे हो गया यार? अरे यार, गर्लफ्रेंड रही हमार, हाँ। और धोखा दे दी, हमका लूट ली यार सब। कहा है, रोज कहा है, ई वाला रिचार्ज करावा, ऊ वाला ले जाई, गाड़ी से चार चक्का से ले जाई, ओका शॉपिंग करावे। हाँ। और शॉपिंग में हमका भैया तो खाई ली, हमका तो खाई ली। क्यों रे? रुपया रहा है। अरे, तू तो समझ में नहीं आ रहा, तोरे अबे नहीं आ, तोरे नहीं आ, जो हो जी है तो देखे तू एकदम लत्तक हो जाबे। का हो, तू रुपया उतिया रहा का? अरे का करी यार, समय आ, तोरे समय हो जाई, तू लग जाबे। हाँ, लग जाबे, ये लग जाबे। रुका यार, अरे यार, फोन आवता है। का हम करना, सुना? चुप, मार सारे मुंह तुम्हारे छुल्ला से। साइलेंट करे है कि नहीं? अच्छा, हाँ, हेलो। कहाँ पर आना है? अच्छा, ग्राहक मिला है क्या? 2 मिनट रुको, वहाँ पर मैं आ रहा हूँ, ओके? का हो? देसी गाड़ विदेशी बोली। चुप रहा, नहीं मारा छुल्ला से मुंह तो मेरे भाई नजर पे गोली मारी। चुप। ये जा भाग। मार सारे मुंह तो मेरे भाई, पंगा ना ले हमसे। आई नहीं दोस्त। निकल यहाँ सारे कुकुर, पता नहीं कहाँ से आई जाती हैं एक से एक सारे भी। मऊ चली अपने घरे, मेरा कौनो देखात नहीं ना यार, चली वो घर देखात है, वहीं चली डाका डाई। यार कहाँ फंस गया? देखात तो नहीं ना कौनो यार। चली यही घर अब डाका डाई दो। अबे यार, अबे लिबड़हवा आया नहीं सारे, यही ताला वाला पूरी कौनो नहीं यार। आवे तो, चली तो उधी छेरवा में खड़ा हो जाई। कहाँ मर गया था? अरे यार, कहाँ आई गई, न बताइस साला। अरे, कस बे, चल। आ गया हो? हाँ, आ गए। बहुत लेट लगा यार। अरे यार, कटकटात हा, उन्ना बड़ा लागत कुछ रही, के माच माच। हाँ। छुई गए। आओ, चली। चली। वो दरवाजा तोड़े का है। अरे बे, बहुत बड़ा तगड़ा माल निकल गई, किस्मत चमक जाई। हाँ, करोड़पति बने का है। चला। अबे बे, हाँ। अपने पास तो औजारो नहीं है बे। हाँ यार, कुछ औजार जुगाड़ करे पड़ी। ईंटा उटा मिली, ईंटा उटा हो तो। ईंटा नहीं यार, रुका हम देखी तही तो। मिल गा बे, मिल गा, मिल गा। ले। सारे तो ऐसे टूटी गा। अबे जौन मिला तौने तो लाऊ। दो कुछ दूसर लाई थे। हाँ, लाई क्या दादी तोड़ लाई। लाई क्या बे जल्दी? अबे बे नहीं मिलत है बे। रुका हम लाई क्या आवत है। हाँ, हाँ, लीबे नहीं आ जाई तो। हाँ, या मिल गा, मिल गा। मिल गा? हाँ। हाँ, तोरी तो। अरे, आराम से मार बे, टूटते नहीं, हाँ, काहे के यार बे? पता नहीं काहे। रुक जा, रुक जा, गए। अबे यार, कौनो औजारो नहीं मिलता है। यार, यहू से नहीं टूटा था, रुका, रख के आई था। या लेके आ। के खटखटावत है यार? सोवहू नहीं देते हैं आजकल के लौंडे सारे। होली होली नहीं मची है। रुका जाई देखी सारे दुआरवा के। ये सारा ई के है? ये तो चोर आ खटखटावत है। लौंडे आज नहीं ना के का बोलाई, लागत है वहीं जाए, पैसा नहीं तोड़ देंगे। के अबे भाग साले, भाग। साले तो ये ऐसी तैसी मार। अरे, ये जान का। आई तही, अरे सारे तो चोर आई सारे तलवो तोड़ डाले। अरे 3000 बहुत आई, आई, आई। अरे सारे। कहाँ गवा था? बहुआ तो रही लुक्का। बहुआ तो रही लुक्का। कन्हरी में लगा रे सारा मिल जाए कि तो ये तो आज लाठी लाठी में। अरे सही लगी। अरे बाप रे, हम तो लूट गए, बर्बाद हो गए। लूट गए, लूट ले गए। लूट ले गए। भाई, भाई, कहाँ गा सार? कहाँ गा सार? हेलो गाइस, कैसी हो? जैसे कि हमारा ये वीडियो बहुत दूर दूर तक के बनाए हैं गाइस, जैसे कि लाइक सब्सक्राइब कर देना गाइस। लाइक सब्सक्राइब करे आए। तू बोल बे। हम ना बोलब यार। लाइक सब्सक्राइब नहीं करते, फर्जी बुलवावत हा तू। अरे यार। हाँ यार, दोस्त सही में। कहीं अपना दोस्त लाइक वाइक ना करते, हमरो बोले के ना मन करे। लाइक कइ द्या। कैसे नहीं? ए, रहा दे, करिया, करिया। हम जाते हैं, मारे लागत हैं। नहीं गाइस, कर देना कइ द्या गाइस। दोस्तों, लाइक इज्जत की सवाल है सर। लाइक वाइक कइ द्या। घंटा दबाना ना भूलें।